अरे सावन कइ छाई बा बदरिया रे, बदरिया रे, नी बनौती आज पूड़ी पनीरिया रे। अरे चुलबुला के माई, आज देखत है केतना बढ़िया मौसम बा, केतना बढ़िया बदरी छाई बा आज। आज बनाओ रे चुलबुला के माई कुछ पूड़ी सूड़ी, पकौड़ी पकौड़ा। अरे हमरे सब तो बनाई दिया जाए, जा पहिले बेसन वेसन के लाया आवा, रिफाइंड उफाइंड कुछ पाए नाहीं घरे मा, चल के बाजारी से लाया चुलबुला के पप्पा फुरे, आज हमरा बहुत मन कहत बा पकौड़ी खाए का। हाँ जीजा हाँ, जा चनक बेसन वेसन खरीद लावा, और रिफाइंड उफाइंड खरीद लावा, आज पूड़ी पकौड़ी ब्रेड पकौड़ा जौन कहबा तवन हमरे सब छान दिया जाए। रहि जा सड़वाइन, साढ़ू गा है वही बजरिया कवरिया, कौनो से घूस लिए रहा थोड़ी के, देखिए वही बजरिया हुए तो वहीं से मंगाए ले बेसन वसन। हाँ, चुलबुला बप्पा तो जल्दी से फोन करा भैया के लगा, और कह दे जल्दी लेके आवे बेसन वसन। रहि जा, फोन कइ दे, का जाई हम झूठे। हेलो, हेलो, हाँ साढ़ू। हाँ जीजा, का बा? अरे साढ़ू, हम कहत हई बजरिया गा है तो ऐसे आवत के बेसन 1 किलो और 1 किलो रिफाइंड लेत आया, दो पैकेट ब्रेड और ले आया। हो, आज बढ़िया मौसम बना बा, पकौड़ी सकौड़ी खावा जाए घरे बैठ के। उस बात त बाद में लै सकत यार। अरे जीजा, पकौड़ी सकौड़ी छोड़ा, यहाँ हम बहुत बड़ी मुसीबत में फंसी गा हई। अरे का भा साढ़ू, कहूँ एक्सीडेंट फैक्सीडेंट होइगा का तोहार? अरे नाही जीजा, यही घूस लिए आए रहने के मिला से, और सारे एक ठी पत्रकार हमें पकड़ लेहे बा, वीडियो वीडियो बनाए लेहे बा सार, का बताई, अब तो हमार नौकरी जान लिया तेरे माई गए बा जीजा, काउ करी? ए साढ़ू, का डेरात हा, 1000-500 दिया सारे के लाई दे के मामला रफा दफा करा। अरे जीजा, 1000 ना, 2000 सारे के दियत रहन, लेकिन सार मनता ही नहीं ना। कहत बा, अब हमार नौकरिया खाई ले, सस्पेंड करवाई दे अब। अरे का बा चुलबुला के बप्पा, काहे रोवत है भैया? ए मटका, तोहार भैया घूस लियत पकड़ा गा है, और का? अरे मोरे भैया, अब का है? ए साढ़ू, तुहका राजू केतना समझाए रहन कि तनी सावधानी से घूस पात लिया करा। अरे जीजा, हमें लागत बा कौनो सार दुश्मन ई जाल बिछाए रहा हमें फंसावे के ताए। अच्छा, दिया तो पत्रकारवा के दिया, सारे के फोनवा दिया, हम बतलाई। हाँ, हाँ, रह जा जीजा, दिया था। हेलो भैया, ए सर, सर लीजिए, हमारे जीजा से बात कीजिए। अरे कौन है तुम्हारा जीजा? लीजिए सर, बात कर लीजिए आप। आओ देखूं। हेलो, हेलो, हाँ पत्रकार साहब। हाँ बोलिए। अरे कौने पेपर के पत्रकार हुआ भैया? हम तो इंडिया का फेमस पत्रकार हूँ मैं। घटिया न्यूज पेपर का नाम तो सुना होगा ना, उसी में मैं काम करता हूँ। घटिया न्यूज पेपर में तो हमहू सार एक काम कहे रहन सार, हमार एक महीना पगरियो नाय देहे रहा, वही तो ना है सार। हेलो, हेलो, हाँ भाई, अरे घटिया न्यूज पेपर में हमहू काम करीत भैया, के बोलत हा तू? तू काम करत है? के बोलत हा? अरे भैया, हम बनवारी पांड़े बोलत हई, बनवारी पांड़े। अरे बनवारी पांड़े भैया, जय राम, हम झंडू प्रसाद। अरे झंडू प्रसाद भैया, जय राम, जय राम, और हो का हाल बा? ठीक है बा भैया। अरे सारे झंडू प्रसादवा तो चूतिया बनावत है रे। अरे हमरे साथे तो काम करत रहा, ये न्यूज पेपर में सारे वहीं चपरासी काम करत रहा, और कहत हा सारे पत्रकार हा तू। अरे बनवारी भैया, उ कहीं कहीं जात रहन, त एका सारे दरोगा के देखेन, त घूस लियत, हम कहन ला वीडियो बनाए ले, अब कुछ होइ जाए खर्चा पानी व्यवस्था। अरे सारे हम दरोगा साहब का छोड़ दिया, सारे वीडियो उडियो जौन बनाए हैं उनका डिलीट कर दिया। अरे हमें दरोगा साहब हमार साढ़ू हैं, साढ़ू। अच्छा, ये दरोगा साहब तोहार साढ़ू हैं हो? हाँ यार, छोड़ा तुम तो यार, झूठा है, हमरे सबका टेंशन दे दिया। अच्छा ठीक बा भैया, लेकिन जौन दरोगा दियत रहे 2000 रुपया, कह दिया दे दिए हमें, ठीक है? वीडियो उडियो हम डिलीट कर दिए थे। अच्छा ठीक बा, सारे दबाई दिए थे ये 1000-1500 रुपया कहीं का। दे हमरे साढ़ू फोनवा। हाँ, लिया हो दरोगा साहब। हेलो, हाँ जीजा। दे यार, साढ़ू का दे दिया सारे 1500 रुपया, दे के हटावा, वीडियो उडियो कह दिया जौन बनाए बा, वहीं डिलीट करवा लिया। अच्छा ठीक बा जीजा। ए, हम तो कही सारे का आज हमार नौकरिया खाए ले सारी पत्रकारवा। ए साढ़ू, तू चिंता ना करा राजू, जब तक हम जिंदा है तो हम नौकरी ना जा सकत। हाँ। अच्छा ठीक बा जीजा, हम दे दिए थे ये 1500 रुपया इनका, आवत है फिर बेसन वसन लेके आए, ठीक है? हाँ, हाँ, आवा हो साढ़ू, जल्दी से बेसन वसन लेके, रिफाइंड उफाइंड ले लिया बढ़िया वाली। आवा, आज पकौड़ी सकौड़ी छान के खावा जाए। ठीक है जीजा, आवत है, आवत है। का भा चुलबुला के बप्पा, का भा? पत्रकार छोड़िस हमरे भैया का कि नहीं? ए चुलबुला के माई, जब तक बनवारी पांड़े हैं, साढ़ू कुछ ना होई दियब। वनही के वजह से तो कमाई चलती बा, अपन घर दुआर चलत बा। मामला हम सेटल कर दिहन 1500 रुपया में। ए, दूर दूर तक हमार पहुँच बा कि ऐसे? बनवारी पांड़े नाम सुन के सब कांपत है। चाहे पत्रकार हुए सारे, चाहे नेता मंत्री हुए। ये बहुत बढ़िया भवा, हम तो कही आज हमरे भैया के नौकरी खतरा में आई गई। अच्छा चल रे चुलबुला के माई, अब जल्दी से पकौड़ी वकौड़ी की व्यवस्था करो, जुहा प्याज व्याज काटे रहो, लौटे हुइहैं बैसाड़ू बेसन वसन। हाँ चल बहिनी चल, अपने सब प्याज व्याज काटे रही, हरी जुहाए रही, तने बेसन लेके आवे भैया तो तुरंते पकौड़ी छान के और गरमे गरम खावा जाए। हाँ चला दीदी चला। भैया, पकौड़ी छनाई जात बे हमरे घरे मा। हाँ, जेका खाए के होए गरमा गरम पकौड़ी, आई जात जा भैया। लागत बा आज पूरे मन से छाने है इस पकौड़ी, आए। ए जीजा, हमहू छाने है दीदी सता। अच्छा सरवा, तू छाने हा, तब्बे तो कही इतना मस्त पकौड़िया काहे महकती बे। हमरे दोनों जनी मिलके बनाए है। ये चटनिया खाई देखा, चटनिया हम पीसे है बढ़िया से। चटनिया तो और लाजवाब लागती बा। यहाँ की सरवाइन जौन चटनी पीस दियो, काहे पकौड़ी वकौड़ी बिना चटनी मजा ना आवत। अच्छा जीजा, अब बोला ना, अब खा राजू, खा शुरू करा। नहीं तब जो सेराय जाए तो सब मजा होइ जाए किरकिरा। हाँ साढ़ू, शुरू करा, शुरू करा हो, खा, खा। हाँ बहनी खा, चल अपने सब खावा जाए। हाँ दीदी, हाँ। अरे बनवारी बेटवा, कहाँ हा हो? ए मोरी मैया, ई कवन आइगा सार? अरे बड़की भौजी, कहाँ अहा? बनवारी बेटवा। आ देखा है ना, हाँ, सारे आए गए सूंघत सूंघत। ए, कवन हुए सारे आए गए हो जीजा? अरे खात के टाइम पे आए डिस्टर्ब कइ दीन। माई रे, जल्दी से ये पकौड़िया को लुकाई दे, लुकाई दे, नहीं सारे आए गए हैं तो टोना लगाई देइहैं। ए जीजा, ई बुढ़वा सार टोनहा बा का? साढ़ू पूछा न सार, एक नंबर के टोनहा बा। सार यस टोना मार दिया था कि हफ्ता 15 दिन तू हगत हगत थकी जाबा। ते लेके भाग रहा बा 24 घंटा। ए मोरी मैया, दीदी हो, जल्दी से लुकवाई दे, कुल पकौड़िया लुकवाई दिया हो। चुलबुला माई, जल्दी जल्दी कुल पकौड़ी ले, ले लुकवाई ले। हाँ ठीक बा चुलबुला बप्पा। हाँ चुलबुला माई, बस ऐसे खड़े रहे, सड़वाइन हो खड़ी रहे, पकौड़ी देखे न पावे सारे, तब बस सारे मांगे लगे हैं। अरे बनवारी बेटा यार, कब से गोहरावत है, हमरे सब बोलतौ ना, यहाँ कुल घरे ही बैठा है। अरे छेदी काका, का बा हो? हम सुने ना तो सबके आवाजिया, का बा? कोनो काम रहा का? भैया, काम तो हइये है, चला एक जगह झगड़ा ठिकवाए है हम। ठीक चकरोटे के ताई झगड़ा बाझी बा दुई पक्ष मा। आ चल के भैया, घूस पास लइके मामला सेटलमेंट कइ दिया, माई होइ जाए बढ़िया। अरे यार सुखे, आज तो हमरे सब छुट्टी मनाए है यार। यस करा, बिहान मामला सेटलमेंट करा जाए, जाने। ए भैया, ई काव कहत हा? चला राजू, 1 घंटा काम है, अबे कमाई होइ जाए। ए बुढ़ऊ दादा, छोड़िए, आज हम लोग छुट्टी मनाए हैं, जाइए कल मामला सेटलमेंट करेंगे चल के। छेदी काका जा, आज आपन काम धाम कइ लिया घरे के, देखत हा बदरी छाए बा, अबे पानी वानी बरसे लागे रहन तो वहाँ दिक्कत होई। ए यार बनवारी, तब तो आज हमरे सबका कुछ कमीशन ना बने। चला यार छेदी काका, एक दिन ना कमाबा तो का मरी थोरो जाबा। आज ना बिहान, बिहान चला जाए। ए, तन्हा ना, हाँ, खावा जाए हमरे सब पकौड़ी मजे से फिर। ला हो छेदी काका। रुक बे सुखवा, कुछ महकत बा बे। अरे दुलहिन के पकौड़ी उकौड़ी छाने हा का आज? अरे, ई तो सार बुढ़वा सूंघ के पता लगा लिया पकौड़ी बनी है। ये तो सीआईडी कुत्ते से भी ज्यादा एक्सपर्ट है। हाँ हो छेदी काका, पकौड़ी खान तो सोन सोन कुछ महकत बा। दुलहिन कुछ छाने वाने हा का पकौड़ी सकौड़ी? लावा खावा जाए। अरे नाही छेदी काका, पकौड़ी वकौड़ी नाही छाने है, वह दाल भात बना रहा, खाए ही बस। अब बचाओ नाही न जान लिया कुछ। अरे दुलहिन महकत बा पकौड़ी खान। छेदी काका, वही ओरिया से आवत बा महके, देखा तो। दौड़िया सुखवा, या बा पकौड़िया। आ दुलहिन गरम गरम पकौड़ी छान के रखे अहा, आ कहत यह कि आज पकौड़ी अकौड़ी कुछ छानियो ना है। तुहूँ दुलहिन झूठ बोलत इतना बड़ा। बनवारी बेटवा यार, तुहूँ बहुत बड़ा ऊ है, बतावा। दुई पकौड़ी खाए लेत का तोहार कम होइ जात? ए छेदी काका, ज्यादा ना छाने रही चुलबुला के माई, यही मारा हम कहन कि का एक पकौड़ी दुई पकौड़ी खवाई तुमका पेट ना भरे। जा कहियो और बलाउब तुमका, पेट भर के पकौड़ी तुमका खवाउब जा। आज चला जा छेदी काका, बिहान परसों तुमका बलाउब। बिहान परसों मारा गोली, तनी पकौड़ी बहुत बा हमरे सब की ताईं। अब सुखवा, उठा, यह दुई प्लेट ले चलो, हरी खावा जाए अपने सब। हाँ, हाँ, ले चलो छेदी काका, लिया।